अरे भैया, हम तोको पकड़े ना आए रहे, हम अपन खेत देखे आए रहे, गोरू चरत रहे हैं। ससुर, अरे, अरे, तोरे ज्यादा बुढ़ाई का गर्मी चढ़ी आए। अरे, अरे, सारे। अरे राम हो। केहू दिखात नहीं बा साला। ओ घरे में तो साला बुढ़वा बड़ा नाटक करत रहन, उनका तो पेल दिया, अगर ज्यादा बोलन चाकू भोंकिन देहे वही जान ले। केहू दिखात ना है। ओ घरे में यार दुई मोबाइल मिली रही, एक 20,000 का लागत रही, एक 30,000 का, 50,000 का तो काम हो चुका है फिलहाल, लेकिन और कुछ है घरे में लहा ली बॉस। हाँ? कहा तो यार बॉस, जानकारिये यार काहे ना देते यार, देखा आरी बगल केहू बैठे उठे ना बा। नहीं, घुस जा। अंदर घुसत ही ध्यान देहे रहा। हाँ, घुस जा, घुस जा। हाँ, नहीं पता लगे, बताउबे नहीं करा। अरे यार, घर में का मार दिया यार, एमा तो ढेर आइटम है यार, सिलेंडर है, गाड़ी है। कहा थे बॉस? हाँ? यार, ये घरा यार लागत है बड़वार मनई के लागत है यार, एमा ढेर गाड़ी ओड़ी खड़ी है, सिलेंडर उलेंडर है, का मारी? उठा ले जाओ सिलेंडर। सिलेंडर उठा ले आई, रुका देखत ही। कहा थे बॉस? हाँ? छोड़ा ज्यादा, सिलेंडर ना ले आओ यार, खाली है यार सिलेंडर। लेके आओ। सूतिया सारे भराई गुना धरे रहतेन। उठा ले आई बॉस। हाँ, उठा ले यार, काम आए। ठीक है बॉस, ले आवत ही। अरे के या, हम कहे लागत कोनो मनई या का, केहू ना बा। ए बॉस, लगी निकरत ही, ठीक? हाँ, निकल जा, निकल जा। तुरंत निकरत ही। चला दीदी, देखा तो तोहार कुछ चोरान तो नहीं है। अरे बहनी, हमार बुढ़ौना के ढकेल दे, चाहे देखे कौन चोरवा चोरान नहीं है। अरे भैया, मार मोहरवा खुला बाटे। अरे राम हो, हमार बर्तनवो एक्को नहीं है। बर्तनवो नहीं बाटे यार, मोबाइलिया हेराई गया। अरे मोर बहन, अरे सब हमार चोराई ले गए। अरे चुप रहा, कहा थे चला अपने घर में देखी। हाँ, ये दीदी, और देख ला, कहूँ कहूँ न चोरी भा होए। हाँ, देख। अरे दहिना तो यो सब चोराई लइ गए, एको बसनवा नहीं है, अब का हो? अरे मोर बहिनी सब लइ गए, अरे चुप रह, चुप, चुप, चुप। अरे मोर बहिनी आपन मुड़वा पीटी। अरे चुप रह, कहा थे, चुप रह, चुप रह, कहा थे। अरे दीदी चुप होइ जा, कहा थे, कैसे चोरिया भई? अरे कैसे बोलत या बहिनी, हम तो तोर सथवा रात रोनो चक्कर में हमार घरा लूट गवा। अरे दीदी चुप होइ जा, दूसर सामान लइ लिहू। अरे का बोलत या बहिनी, जौन चला गा फिर कहाँ आए? अरे नवा नवा मिल जाए, कहाँ टेंशन लेती है? अरे बहिनी लूट के तोहार लूट गवा, जाए दे हमका, हमरो को तोर चक्कर में ना लूट जाए। हाँ दीदी, अब चल ना, तुमका लूट गया, हमरो सब लूट जाए। चला। अरे बहिनी कैसे तुसे बोलत या, हमार सब लूट गवा। चोराए लगे चोरवा बुढ़ऊ ने हमार उहाँ गिरे बा, कैसी बोलत या, तनिक मनई सहारा करत है। अरे चला जाए तो कहा थे जौन तोहार चला गवा, हमरो सबको सोचत या चला जाए। चला, चला। अरे जा बहिनी, अपन अपन देखा फिर भैया। हाँ, चलाओ चली। चली प्रधान के यहाँ बताए दी, प्रधान के घर लूट लेन। चली गाँव में सब खंभा पे लाइट लगवाए देई ना, सारे आग लूट लेही हमरो घर। एक तो गाँव वाले हमहूँ लूटे ही खूब ना, पैसा जौन रखे ही गाँव वाले लूट के हम सारे हमरो आग पेल पाल दिए, का होई? चली लगवा दी लाइट और बताई। चली कौनो लौंडन घूमी तो है, लगवा दी। प्रधान, दुल्हन उड़ाई तोहार घर पूरा लूट लेता है। का? तोहार घर पूरा लूट लेता है दुल्हन उड़ाई के। का? प्रधान घर लूट लेहन? हाँ प्रधान, दादा तोहार सामान सब लूट के ले गए। का? लूट लेहन? तुसे करत का रहा? हम का करत रहे, बताए थे। चल जल्दी देखी, चल। चला। भला बतावा साले, ड्रोन चोर वाले इतना इफरात होइ गया है, दिन दहाड़े गोली कट्टा दिखावत है, तलवार दिखावत है, बुढ़वा के मार के का पइहें साले? बतावा सारे, चक्कू देखा के आइन पूरा घर लूट लेन हमार। अब पतो वहाँ दू दू ठी, सब जौन यहाँ गाँव घूमत यहाँ ड्रोन देखत यहाँ उड़त है। चली खेतवा देख ली, जौन है ना गोरू उरू चल रही है तो उहू से हाथ धोए के पड़िए, न घरे के रहब न घाट के। बड़ा तगड़ा धान लहरात है यहाँ पे। ऐसन धान रहे जान ला पूरे गाँव नंबर एक के धान हमरे रहे। वही तो ठीक है, गोरू उरू न चरे तो जान ला बढ़िया है। चली। पेल तो दी नहीं सारा, जान लेकर सिलेंडर पहले ठिकाने लगाई। अरे, चोरवाया। कस रे बुढ़वा? फिर आइए। तो का कह रहे यहाँ, ई बता। हम भैया कुछ ना करत रहे, हम केहू बताए उताए ना ही। करे तो का इतना हुआ बताए कि केहू बताए जिन, तो अभी फिर हमका पकड़े आया, तोरे इतनी हिम्मत। अरे भैया, हम तोको पकड़े ना आए रहे, हम अपन खेत देखे आए रहे, गोरू चरत रहे हैं। ससुर, अरे, अरे, तोरे ज्यादा बुढ़ाई का गर्मी चढ़ी आए सारे। अरे राम हो। ज्यादा तोरे चोर पकड़ बे, ड्रोन अरे भैया, चोर पकड़ बे। अरे भैया, ड्रोन चोर पकड़ बे। अरे, उठ सारे बुढ़वा, उठ। जा, जा। उठ सारे, लाठी फाटी फेंका बुढ़वा सारे, उठ, पहले उठ, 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 उठ। ई बताओ बुढ़वा, ते तोरे इतनी चर्बी चढ़ी गया है, तो ड्रोन चोर वाला पकड़बे? ना भैया, हम पकड़े ना आ रहे, अपन तो खेत देखे आ रहे। खेत देखे आया, जाई ना होता ससुर हमका मिलता है, तू कहता खेत देखे आया है। खेत देखे आ रहे भैया। निकल साले, केहू बताए ना, जान से मार देबे का, जान ले गोली। अरे नहीं, भिखारी। ना, ना भैया, ना। केहू सांस ना ले केहू मेरे को। के, इसका बताओ। जा, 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 खसक, रुक, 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 हमका निकले दे तब जाए। जा, पहले जा, एका ठिकाने लगावे दे हमका। कहत है दीदी के बताए दे, बताओ ले, हमरो किहाँ चोरी हुई। अगर ड्रोन वाले कहूँ मिल गए ना, तो हम यही लाठी से तोड़ के बहाए दे। अरे भाई, संझा होत है भाई, अगर अइहैं कामे से तो का बताब कि घर में चोरी होइ गया। अरे दीदी, कहते हमरे घरे चोरी होइ गई। सब ये चोरी होइ गई। चला, भले होइ गवा, हमको बहुत खुशी है। हमारे जब बहुत सबको कहत रहो, रहाई तो फिर ना आए। अरे बहिनी, चला, भले तोरे खिया चोरी होइ गवा, हम तो बहुत खुशी है। अरे का दीदी, हमरे वजह से तोरे खिया चोरी भई का? बतावत यह अरे आए ना हो तो लिया जा ड्रोनो देखावे तो काहे हमरे खिया चोरिये होते, हम घरे ना रहित अपने। अरे इतना केउ जानत रहन का, बतावत यह? अरे दीदी, कैसे कहत यहाँ? अब का कीन जाए, चला, चला प्रधान किहाँ चली जाए। चला। चला, चला, चला। हाँ, चला। अरे रुका, हम और चलते प्रधान किहाँ। हाँ, चला, चला। प्रधान से आप समस्या बताई। हाँ, सही है, प्रधान जरूर पूरा कर दी। कुछ तो कुछ करबे करिहैं। अरे प्रधान रुका। का भुआ? अरे प्रधान, हमरे घर में चोरी होइ गए। तो का करी हम? अरे प्रधान, ई का कहत ह? हाँ, का कहत ह ई? का करी हम? हमार लूट लेहन खुदे। का लूट लेहन प्रधान? अरे हमार इज्जत, उ घर हमार लूट लेहन। अरे मोरे माई हो, बतावा ले, प्रधान एक घर लूट लेहन तो आपा सबका काहे ना लूटिहैं? अरे प्रधान, तो कुछ तो मददिया करबे हमका सबे का। का मददिया करी, हम तो बर्बाद होई कि कहाँ मदद करबे अब? तो के करे मददिया हमारे सबका? तू प्रधान आ, पंच है, तो करे के पड़े मदद। चला, अबहीं देखी थी, कुछ मदद करबे। आपन पहले चली देखी, कुछ बचा है कि ना है। चला, देखा जाए। हमारे की प्रधान टठिया लोटवा सब लूट ले। ये देखात नहीं यहाँ। अरे भैया, ये चोरवा आटा, ये चोरवा आया। ए!